आशिक बनाया, आशिक बनाया अपने, तेरी सूनी है बाहें। कौन है यार? कौन है रे? इटवा ढोवत है, मारता है, हाँ? के हाँ? से पूछ के तू इटवा लइ जाता है। अरे मालिक, जेकर इटवा है, उन्हीं से पूछे है। के है मालिक, बतावा? ईटा हमार अटई। आपका है? तब का? यही प्रेमचंद भैया बैठा है। कौन प्रेमचंद? के है प्रेमचंद? बतावा। यही बैठा रहन मालिक, वो कहन कि हमारे यही ईटवा ढोई जा। का कहन, ई हमारी ईटा अटई? हाँ। वो तो सबसे फराड आदमी अटई। फराड है? तब का, चोर है। अरे गरीब आदमी है भैया, हम कहत है कि वो तो हमार पैसो लइके चला गए, कहन इटवा हमार ढोई द्या। रह गया तू एकदम पागल के पागल। कितना देहा तू? 500 रुपये रहा भैया। अरे नंबर एक के पियक्कड़ है वो। पियक्कड़ है? तब का? वो हमसे कह रहे, हमार इटवा ढोई के वहीं पिछवाड़ा रख दे, हम आवत है। उनकर ईटा उटा ना अटई, ईटा हमार अटई, समझे? लग जाते हैं। झूठ बोलत है ना आप। झूठ ना बोलते, चाहे जैसी पूछ ले यार, हमार ईटा अटई, हमार घर बाटे। वो तो कहे हमार नाम प्रेमचंद है, जाए गाँव में बताए दे, चाहे जैसी। कुछ ना, वो नंबर एक के चोर फराडिया अटई, पियक्कड़ है। फराड अटई। तब का? हमार पैसवा लेके चला गया भैया। हाँ, तो फिर जा, और दे, किस पूछे है? वहीं बैठा रहे, वो कहन कि हमरे ही आटे ढोई दे, हम आवत है। अरे, कहा थी भैया, हमार ईटा अटई। मालिक रहा जा, गरीब आदमी, मजाक जिन करा हमरे साथे। अरे भैया, हम कहा थी हमार ईटा या दे। रहा मालिक, भाई यही हमका दो पैसा मिल जाए, हमारे घरे रोजी रोटी चल जाए, जकटिया आ जाए। तोका हम इज्जत से कहा थी, गरीब जान तोका हम छोड़ देते हैं, समझा कि ना? गरीब है भाई ये। हाँ, तब शांति से चला जा, बताते हैं। जा, चल भाग, चल भाग इधर। अरे मालिक, हम गरीब आदमी हैं, हमका दो पैसा मिल जाए, जा, ले जा। कबे तोरे अबे समझ में ना आवत बाटे, तोर उमर देख के ओथा करत ही हम। शांति से चला जा, ना तो ईटा क चोरी में हम तोका, तोरे ऊपर केस करब, बताते ही बही। चला जा, मनई दाएं अब, जा, निकल ले, जा तू अब निकल ले, जा हियाँ सट जा, ईटा चोरी करे या यहाँ दिन दोपहर के, जा हियाँ से, भाग जा, बताती दिखाया जिन कबो हियाँ अब। आ यहाँ, अरे नहीं ते, भरी जवानी में आ यहाँ, हियाँ ईटा चोरी करे। चला जा, मनई दाएं, बताते ही, कमाए धमाए के ना कतो, प्राण शरीर लीन है, दूसरे के चक्कर में पड़ गए हैं, प्रेमचंद के हैं, वो हैं, वो पियक्कड़ के चक्कर में पड़ गए हैं।